अबहीं लागत बा कि 4 बजत बाटे। ला एक नींद और सोई लेई, जब मुर्गा उर्गा बोले तब उठब आराम से। माथे में बिंदी मांगे सिंदूर, बर्बादी कजरवा हो गइला हो, बर्बादी कजरवा। बारे बलम परदेसवा विराजे, उलझन में सुबेरवा हो गइला हो, उलझन में सुबेरवा। लाओ चदरा ओढ़ के सोई आराम से, सुबेरे उठब 8-9 बजे तक, काव करही बा। अरे भागो ललका, पिछवा चुरकहा मिसराइन आवत ही लठिया लइके, भाग चला जल्दी से। अरे भतार काटो, भागित तो बाय, केतना तेज भागी। अब कहाँ जावा जाए भाग के, घरा तो पहुँच गवा गए। अरे भतार काटो, भाग चलो जल्दी से, वही तोहरे मड़ैया उड़ैया में कहूँ लुकाए जावा जाए। हाँ चल दखिनही चल। ई के हुए ललका, खटिया ऊपर लेके खर्राटा मारत बाय? मोटका भैंसिया होइहैं, और के होए? हमरे से बहरिया चली गएन, खटिया आराम से पाई, वो लेके केस खर्राटा मारे हैं, चदरा ओढ़ी के। आओ मिसराइन, आओ मिसराइन, दोनों भतार काटिन गई ही वरिया भाग के। अरे भागो जल्दी, भागो जल्दी ललका, दोनों भतार काटिन आई गई ही वरिया। आओ दखिनही, आओ दखिनही, भाग के वही अपने भुसैलो में लुकाई जावा जाए। चलो जल्दी ललका, जल्दी से लुकाई जावा जाए। आ मिसराइन, आ मिसराइन, यही वरिया गई दोनों भतार काटिन भाग के, आज छोड़े क नाई है। हाँ, हाँ, चलो चुरकहा बूढ़ा, आज छोड़े क नाई है उन्हन भतार काटिन का। कहाँ गई दोनों भतार काटिन? यही वरिया तो आए रही। आई तो यही वरिया है, हमहू देखेन है अम्मा। चलो देखी, भतार काटी ही मड़ई में तो नाई लुकान ही। ई का होत बा मिसराइन घर रे घर? कहूँ मोटर वोटर तो नाई चलत बा? मोटर वोटर नाई चलत बा बूढ़ा। हे देखो निचवा, निचवा। हे देखो, यन्हन भतार काटिन के, हमरे सबके नींद हराम कई के अपना भतार काटो चदरा तान के सोवती ही। रुकी जाओ, तोहरे दोनों जनी का आज ही जौन मेर सवाई दी थई कि हमेशा के लिए सोई जाबू। तोहरे सब जनी भतार काटो एकदम से अति कई देहे हयू, हमरे सबके सोई दुश्वार कई देहे हयू। कभो कुकुर, कभो बिलार, कभो सियार बन के हुआ थियू, हमरे सबके सोई हराम कई देहे हयू। अम्मा, एक दाई चदरवा उघार के देख लियो, वन्हने दोनों भतार काटिन हुए कि मटकी तो नाई कहूँ सोई बा। वन्हने दोनों भतार काटिन हुए सोई बाटी, मटका ना हुए सोती ही। मटका अतरा जोर खर्राटा लइके नाई सोती, वन्हने दोनों भतार काटी सोई बाटी। रुकी रहा भतार काटो, थोड़े देर और खर्राटा लइ लियो। और सुना मिसराइन, एक दुई तीन गिनब, एकरे बाद ले लाठी, ले लाठी भरभरावे लागू एनहन भतार काटिन का। आज लठिया लाठी एनहन भतार काटिन का खूब मारे के बा, उठे ना पावे और ना चिल्लाही पावे तनिको। हाँ ठीक है अम्मा, शुरू करो गिनती गिने का। एक काई, दुई काई। का एक काई दुई काई गिनत हियो? एक दुई तीन नाई गिनती हो? जानी गएन, एकदम देहातिया स्कूल में पढ़े हो भतार काटो। हाँ भतार काटो, हम देहाती स्कूल में पढ़े ही, तू इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़े है, जान परत है। अच्छा, हमसे बदी रगड़ ना करो, जेका मारे आए हो तेका मारो पहले। अच्छा ठीक है, हम गिनित हई, जैसे तीन होए तुरंते मारे शुरू कर दिहो। ठीक है, ठीक है। एक, दुई, तीन, आक्रमण। लियो भतार काटो, और लियो, और लियो भतार काटो। अरे माई, मर गएन, मर गएन ददाई, मार डारिस मुड़वा हमार। रुकी रहा भतार काटो, और लियो, और लियो भतार काटो। गोहार लगाओ, गोहार लगाओ गौआ वाले, एना दूनो भतार काटिन हमें मार डारत ही, गोहार लगाओ। अरे मोरी माई, ई तो वनहन भतार काटी नाई हुए, ई तो मटकी हुए, मटकी। यही मारे कहत रहन तू है बूढ़ा टूढ़ा, चदरवा उठाई के देख लियो, वनहन भतार काटिन हुए कि मटकी हुए, लेकिन तू मानियो नाई है। अरे हो देखो, मिसरैनिया बुढ़िया भतार काटी मार डारत बाई बड़की जिज्जी का। गोहार लागा गौआ वाले, हमरे घर में डकैत आइ गए, डकैत। अरे मार डारत है हमरे घर भरे कहिया, गोहार लागा गाँव वाले। अरे गोहार लागा गौआ वाले, भैया बहिनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे, ज्यादा से ज्यादा एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। और भैया बहिनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीन जाए।